मेड़, मेड़ यहीं बंद है, यहीं बंद है। यहाँ भाई, बट, का बताई बेटवा शिवा, इतना दिन होइगा भाई, पानी बरसा ना, और देखत है गर्मी इतना तेज बरत है। हाँ। अब का बताई जौन बा, बहुत दिक्कत मा है जनता यहाँ का। लेकिन बाबू। हाँ बेटवा बताओ। अबहीं सचिनवा ना आया बा, का करत बा? हाँ बेटवा, सही कहत है भाई, सचिनवा तो ना आया बा। हाँ। देखातउ ना ना बेटवा। अबहीं अउबे ना करा, पता नहीं। ना बेटवा, टहल वहल करत है तू का? हाँ बाबू, तू कब आ गया खेतवा? हाँ बेटवा। कब आया? बेटवा, हम तो बहुत देर से आवा हूँ, तू कहाँ रहा बेटवा? हम तो खेतवा में तो चला गए ने, झाड़े करे लाग गए रही। हाँ? झाड़े करे। झाड़े का हुआ बेटवा ई? कुल्ला करे गा रहे। अच्छा, कुल्ला करे गा रहे। और तू बेटवा बतावत रहा जौन बा कि जौन बा सचिन बहुत टहल करा थे, ये कुल्ला ही दिन भर कराता है। ये दिन भर कुल्ला ही करा थी। अरे बाबू, दिन भर तो उखाड़े न, सुबह दोपहर तक का भाई गेन तुरंत तुरंत आवत है। तो बाबू, हम तो उखाड़ थे। ठीक है बेटवा, दोनों जने उखारा बेटवा, ठीक है, जल्दी जल्दी, काहे से ई पूरा बेरन आज लाग जा। बाबू जा राजू राम का पटाओ मोबाइल देखा था दिन भर, हमें दू जने कहा था करे का हरदम है। सही कहा था बेटवा, वो मोबाइल देखत हुए सार। जब देखा हमने मोबाइल देखा थे। तुहाँ दोनों जने के बेटवा, लेकिन हम दिन भर देखा सकर रात देखे। हाँ बेटवा, हम जात है, ठीक है बेटवा। शिवा, हाँ। तू बेरन वरन कतरे रहा, हम जाते ही राजित राम के बुला के लेके आउब। अब आज ससुर वह ना आई हैं। हाँ। तो तोहरन दू जने के नाव लिख दिया, खेतौनी बोरिया का जान ले। हम जात है पानी बेटवा। ले आ, पानी पिए का। ठीक है बेटवा, हम पानी ले आउब, हैं? ठीक है, जात है बेटवा। पता ना, वो दिन में मोबाइलिए देखा करी है, यहाँ में दू जने हरदम कामे काम करे कहा करी। का बच्चा? और बाबू? मतलब तू जौन बा बहुत के हियाँ पिक्चर देखत हा। का करे, पिक्चर देखत है बाबू, और बतावा। और शिवा और जौन बा सचिन हुआँ खेते में बियारन उखाड़त हा। हाँ, तो का बाबा? तू बड़ावा सोइया खेती के जौन बा टहल ना करा सकते? काम वाम ना बाबू कराओ हमसे। हमारे पिक्चरिया देखे दिया, बहुत बढ़िया पिक्चर चलती है हमारे। ये जिंदगी में पिक्चर देखबा तू? पिक्चरिया देख ली तो फिर काम करा ले बाबू। हाँ? हाँ। चला ससुर, नहीं पर दुई कुबरी दिया बना, पर वह ठिकाना आई है तो। ना जो ना, हम पिक्चरिया देख ली तो चली काम कराई। का कहा? पिक्चरिया है देख ली बस। पिक्चरिया देखबा? हाँ। चलबा कि नहीं? चलब ना भाई, रुक। चला नहीं तो मारा सारे अब्बे तू है ना, इतना बड़ा हो गया। बाबू काहे मारे कहा, पिक्चरिया देख ली चली। पड़ावा सुभाई गया जौन बा, तुमसे छोटा यहाँ दुई बेटवा और वो जौन बा खेती में वहाँ काम करत हा, तू पिक्चर ही यहाँ हुड़ के देखत हा। हमसे काम वाम ना कराओ, करल है तो हम जौन है कहूँ चला जाबे। कहूँ चला जाबा? हाँ, अउबो ना करब घर हूँ। चला खेतवा बेटवा। चलब, लेकिन हम मलाई खाबे। ओ मलाई साले कहा थे? चोकोबार। चोकोबार ना बोलते हो, चाकोबार बोलते हो। हाँ, वही। ठीक है? हाँ, वो का कहूँ। हाँ, ठीक है बेटवा, बियरा वारा लगवा दे, जौन कहबा तुम्हें हाँ, लगवा देबे। लेकिन तू खेते जा, काहे दोनों बेटवा जौन बा घमाना होइहैं, पानी वानी ले जाया तू। पानी लेके जावे, लेकिन चोकोबार हमें जाने रहे, हम चोकोबार खाबे। ठीक है बेटवा, तुम्हें खवाब, जा, तू खेते जा। पिक्चर। चला, तुहो परेशान कर रहा क्या, पिक्चर देखा? अरे बेटवा, तुम्हें कम से कम पुरनिया होइ गए, तुम हमरे बारे में तो सोचा। तू परेशान करे रहा था हरदम। तू हमरे बारे में जौन वारी से नहीं आओ, तो ही वारी से नहीं, हमें का होगा क्या? अरे बेटवा, जैसे तू बेटवा हा, वैसे दोनों बेटवे हुए हमार। वतने तू हूँ माने थी। करत है हुआ? हुआ बियरन उखाड़त है। तो हम और चलते उखाड़ब। हाँ, तो चलो। करी? देखा था सारन का, जौन बा हियाँ पहुर के पिक्चर देखत हैं। उनका कहन जौन बा चला खेते, तो बहुत कहे सुने तो गए ससुर, कहत हैं चाकोबार खाब हम। हम कहन ठीक आ खाओ, बेरनिया लगवाए दिया, इनका ससुर घरे से भगाए दिया। पहाड़िया महा परेशान करे रहा था हरदम। कहिया चला काम करा, काम करा, सारे का है। पानी भर ले तो चली। सारे का है। पानी भर ले तो फिर जाबे। बहुत ठंडा ठंडा पानी लेके आया। दुनिया बंद कर दी भाई, तुम्हें खोल के आवा। का बताई, ये सारा यही वार काट के सब माटी टियल दे हैं। और हर साल यही धानन के सीजन में दिक्कत होत है। और हमरो बाप बुढ़ाई गए हैं, उनसे कुदार फरुआ चलन नहीं। एक भाई बा, वो साल बेहल्ले बा। आज एका सारे हम काट के बाहर दिए जरूर इनके। ए भैया, ए। हाँ, बताओ। काव करता है? काव करता है? घास छोलत है हम। घास छोलता कि मेड़वा काटता? हम घास छोलता ही, हम मेड़ जोन बाटे छोल ना पाई, खुरपा लाए तो ये फरुही लाया। ए, मेड़वा ना काटा पुल्लू भैया। अरे यार, हमरे खेतवा में बहुत घास जामी है। अब्बा हम अपने दादा के बुलाए लाओ, कहा से मेड़ ना काटा। तू अपने दादा के लाओ, चाहे परदादा के लाओ, कुछ उखाड़ न पइहे, जा। ऐसे तू ना मनबा, हम जाते अपने दादा के बुलाए लाओ बस। अरे यार, जा बुला के लेके आउबा कि यही फरुही ला ता मुड़िया काट लिया। मुड़िया कटबा, अब्बा तू सारे काटी थी हम। हाँ, जा, जा। जाते अपने दादा के बुलाओ। तीन जने तू वहाँ, दू जने हम, वही आज हो ही जाए। बार बार का ई जोन बा झंझट आज खतम कर दिया हम। ससुरे काट काट के बाढ़त बाढ़त चला वहाँ कानी मेढ़वे में सब पैदा हुआ। बाबू। हाँ बेटवा। अरे तू हियाँ सोवता, वहाँ पुल्लुआ मेड़वा काट डारत बा। हाँ, खेतवा तक जाते जो ना देखे न, काटत रहा पुल्लुआ। और शिवा और सचिन, और तू का करता है? अब भाई हम खेतवा तक ना गवा रहनु, तो मेड़वे पर रहन हम। अरे तनी आओ रे, तुम्हें बुलावे आए, तो हियाँ लेट के नहीं आराम करता है। अब दोनों जने का करत रहे? वो सब उतारत है वहाँ, उतारत है। हाँ? हाँ, उतारत है। अच्छा, चला ठीक है, देखी थे। हाँ। उनका अब यार दोनों जने छुआ में चाहे जे होए, पुल्लू होए चाहे पिल्ला होए। अकेला ही काट डारता है सब। अब्बा उनका उल्लू बनाऊ आज। हाँ, चला। चला देखी तो। हाँ? बेटवा, अब्बा गिरी उरी जाओ, पता ना है का। आराम से चला, आराम से चला, ना है गिर जावा तो फिर हम तो वही ना करौबे तोहार, हाँ? ठीक है बेटवा, लेकिन पुलवा मेड़वा काट दियत बा, जौन बा ओकर सारे के देखात ना रहा है। ओकरे खेत देखात रहा तब तो काटत रहा। सारन का देखत है हर साल कहानी का होई गा है, उहे मेड़ा ही काटत है। अब मेड़ा में पता ना का पैदा हुअत बा। ना, खेत बनाए ले काट काट। सही कहा था बेटवा। हाँ, चला। चला ना, देखी, आज तो आज उखाड़ के धई दे। आज कहा था, आज चाहे जोन हो जाए, आज झगड़ा बम्पर आज करा। का सारे कहा ना कहा तो धई का काट दी गड़स वाला सारे का। नहीं बेटवा। हाँ। काटे आना नहीं, बहुत बड़ा केस लाग जाए। मेड़े काटत बा, ओका हम सारे काट दी। नहीं बेटवा, यस काम नहीं करे कहीं। हाँ, चला जल्दी। यस महाराज है। हाँ। कि केहू गाँव दिया जान न पावे। हाँ। उनका हाथों गोड़ न टूटे। ठीक। सिर्फ दखाए कहाँ लागबा बाद में, ओकरे बाद बस। चुतरवा लाल कर। हाँ, ठीक है बेटवा, हाँ। चला चली तो। कहे हैं सरऊ अपने बाप कर रही हैं। का हो? मनबा कि ना का बताओ? ओ भैया। दादा, बताओ। मेड़वा में का पैदा हुआ था, जौन मेड़वा काट डावता है? पहिले हम काटेन कि आधा ज्यादा काट के हमरे में लाग बढ़ा के बांध दे यार। तोहार हर साल हम देखत हई, मेड़न में सगरो पैदा हुअत बा। तोहरे मेड़न पर पैदा हुआ था तो मेड़ तू काटत है, मेड़ काटे वाली तोहर आदत पड़ गया है। ना बाबू, जो ना चला देख लिया, मेड़ काटत है पुल्लुक ना है। और तो का कहत रहे? दादा, हमें कहीं जा बुला लो, जेका बुलाओ। तो बेटवा? हाँ। का करता? एका हम कहत है भाई। मार सारे का। बाबू मना करते रहे, ना मानते रहे। देखत है, आधा मेड़ छपक जा रहे हैं। रुका, तोहरे ऐसे का तैसी मार, अपने दादा का भयवा ला दे, ऐसी तैसी कर दिया। अब्बा जुआन। अब्बा बुढ़ापा में तोहर आज मारा गोड़ टूट गए सारे। तू चाहे जेकर बड़ा लो, तोहरे बाबुओ के बहे मार के बड़ा दिए बाबू। मेड़ तू बांधा, तू मेड़ बांधा, बताई हम। हाँ, मेड़ बांधा, बांधा बेटवा, हमहू आवे दिया उनका। हाँ, आवे दिया। हमार मेड़ काट डालते। अब्बा उन्हों के दिया के लिए उनके बाबुआ का। हाँ, एका बढ़िया चौड़ा करके बांधा तो। अबहीं तू इतना काट पाया सुबेरे से? का करी? जा बेटवा, तोहका तोहार खवाई पियाई बेकार है बेटवा। दुनिया में हेंग करा करा मार डालता है। का बताई बेटवा, हम चलिन ना पाई बेटवा सही से। का करबे करी, तोहरे सबके बेटवा सहारा बाय। दादा, मंडिया में है तो कहिया का रेट रही, चल रही? बेटवा, 200 रुपया। अरे दादा, दादा, कौन आ रे? हे दादा, वो खेते में धाने मेड़ बांधे गए रहन और अरे राजिया, हाँ। और उनके बेटवा दोनों तीनों जने मिलके हमें वही पानी में है, घर्रा घर्रा के मारे हैं खेत में। जब से बोरिंग करा लिहिन सारे जवन है, अक्सरी धान लगावत है। और चला सारन के आज इनके बताई जौन मेड़ काट काट गड़बड़ा दिए। उ बुढ़ौना तुमसे कमजोर बा, राजी राम के बबुआ तुमसे कमजोर है। अच्छा। तू ओका सारे काट पकड़ के टंगरी घर आया। जवानी आ गई बेटवा, चल। चला, चला। अब मूली काट के ले आई, चला। सब बियरन छितरा दिया, खेते भरे मनई आवे वाला है सब। हाँ, छितरा गए दादा। बेटवा, लइटिया तो ना आई बा? नहीं सर, हम रहे ना हो। यह सर रहा बुढ़वा। ए भैया। हाँ दादा। जय राम, जय राम। का हाल है? ठीक है। पहले हेरिया आओ, हम हाँ, देखा तो। हाँ, हाँ, देखा था। हम देखा था। काहे मारे हो का? हाँ। अब्बे और मारब उनका। हमारे सब काट के धइ दे, यहाँ देखत हा। मतलब तू बोरिंगिया करा लिया, तीस मार खा बन गया है। अरे तो कुल्लू मार खा बन गया, तो चलो। ए लौंडे। ढकेला ही हो, ढकेला ही हो, तो। ए बेटवा सचिन, चलाओ बेटवा। ए, का भा? का बा बाबू? ये आओ बेटवा। ए यार, सब देखत हा, देखत हा बेटवा। तोहरे बाप कहाँ सबही मिलके मारत हा। ये रहे। मेड़ देखत हा। काहे मारता? भैया, केहू मारे नान भैया, समझौता करती भाई, दुनिया समझौता कैली भाई। आओ एहरी आओ भैया, बताई पहले तू। हाँ, बताओ। बताओ ना, ये तुम्हारे गनिया में डाल क्यों रे? उमरिया हमार कम बा, जनते हैं यार, तेल हम तेल लगाए हैं, तोहार ज्यादा उमरिया बा। तोहार ज्यादा बा, हमार कम बा। हाँ, चला ठीक है, तब भाई तेल हम तेल लगाए ना। अच्छा, ये बताओ, ये मेड़वा कैसे सीधा हुआ? मेड़वा, मेड़वा हियाँ है, देखा, हुआँ कैसे भाई? यही लाई गा है, ठीक है। मेड़, मेड़ तार लौंडा है, हुआँ लइके दोपहरिया में फरुआ लइके इधर उधर मेड़। ए भैया, लड़ाई झगड़ा न करा भाई, जानते हैं। अब्बे तुम्हें बनाओ, बोल लू अब्बे। दादा ए बेटा, बुढ़ापा चल। में, दादा, एक मिनट, जब बात करते ना, दादा बुढ़ापा में जौन दुई रोटी पावत है, वहू से छुट्टी ना पाई जा, हरदम ऊतम ना पहाड़ कहीं। हम तोका अरे ऐसा सुमन का ना, अब भाई डाल दे तो सीधा निकल जाओ। काम करा, ई मेड़ हियाँ बांधा, हियाँ रहा मेड़। मेड़, मेड़ यहीं बंधे, यहीं बंधे। यहाँ भाई, बट, इनका अब्बा हम मारब आज सही हो जइहैं। तोहरे सा साँड़ यस काव करी है। अब्बा यार इनका बताए। तोहरे सबका काव करे, काम करे है। वो हमें मार के चला गए, हमार गाँव है, नाव बदनाम कर दिहिन। दादा कौनो बात ना, ना, जाए दिया। अब्बा यार मेड़वा इनका बांध लीन जाए अपने सब। मेड़वा, मेड़वा आप के काट के सारे फिर से बांधा हो। और बांध लीन जाए। हाँ। हटवा। कि सारे कहे और का मुँह देखा था हमार बांधा का? हाँ, उनका जाए दिया। बाद में पटिया दे। का हो भाई, नहीं बांधे हो। भाई, नहीं बांधे हो। अरे भैया। ए, अबे, ऐसा का? अरे, मन, मन। अबे, बेटा, तोहर कौआ। क्यों रे? ये जवानी करी बात है। नहीं, बेटा, बाप। ए, चला। ए, चला। एक काम कर, चला, चला, पूरी दरोगा बुला के लेके आओ, देखा। आयो रे माँ। बाबू। ए, भैया, ए। भागा, भागा, भागा। समझौता करे खुआए। तो समझौता कइ लिहा। हाँ, समझौता कइ लेबा, तब फिर ऐसे हाँ, मार तो आओ। हाँ? तुम्हारा लौंडा ना है, ना हमारा लौंडा है। ठीक है? हाँ। तब मेड़ बंधाया। हाँ। नाही, इनका डोरी धागा धइ के ऐसे सीधा कइ दिया। ठीक है। हाँ, सीधा करा। सीधा ना करा बाबा। हाँ, ठीक है, सीधा कइ लिया। सीधा। बेटवा। सीधा होए नहीं, सीधा फिर होए। अरे बेटवा। सीधा कहिए सीधा ना। होए भाई, तब भाई। तुम्हें दूजे ने के कही था? उनका पकड़ कर पहले। रुक जा दादा, इनका बताएं। भाई, भाई, भाई। ए, माँ। ए, भैया, भाई। जैसा कि है, आप सब लोग देख सकते हैं, आज हम सब लोग धान लगवाही का वीडियो बनाए हुए हैं और बहुत शानदार वीडियो बनाए हुए हैं, हंसी और मस्ती के साथ। सब लोग लाइक और सब्सक्राइब करते रहिए। भैया, नेक्स्ट वाले वीडियो में फिर मिलते भैया, हैं। एक बात के भैया ध्यान रखे रहे भैया, जवन सबही मेड़ काट लिया थे भैया, समझौता काम कर लिया करा ताकि लड़ाई झगड़ा ना होए भैया। हाँ, यही मेड़वा में पैदा हुआ था। काहे यही मेड़वा में जनता है भैया, पैदा हुआ था, वो तो सबही जनता है। लव you है। भैया, लाइक और सब्सक्राइब भैया करा भैया, और हमें सबका आगे बढ़ाओ।